राम, राम, राम। अरे हमार बूढ़ा हमें देखे आए रही, तब पेड़ खोआ मिठाई लाई ही। और थोड़े खाए ली और थोड़े ले जाई लुकवाए के पेटे में रखी, पेटी में यहाँ रख के आई। और नाई कहूँ ऊपर रख देबे, तो हाँ हमार भैया या भौजैया देखिए तो खाए लीहैं। और पेड़ खोआ मिठाई बहुत नीक लागत है। हमार अम्मा हमार शादी बड़े अमीरे घरे तय करिन ही, बड़े बरुआरे घरे। अरे हमरे हुआँ नौकर चाकर लाग रहत हैं, जाबे रानी बन के रहबे रानी बन के। अरे तोहरे ससुरे से आवा है, तोहार जीव जरत है, तो खाई लियो। अरे केहू के यहाँ तोहार मिठाई चोराए के खाए के नाई है, लेकिन जब से हम हियाँ आयन, जब से यह ताना बोली मारी जाइत है कि दलिद्दर बिटिया होय, दलिद्दर बिटिया होय। अरे हियाँ के तो राज काज है यह। अरे बूढ़ा देखे तो भुसनाए, नंदियू देखे तो भुसनाए। अरे कौनो चीज होत है तो लुकवाए के रख के आवत ही कि कहूँ ना होए से देख ले तो हाँ खाए पी ले। अरे कोई के कौनो चीज हम छुए ना जाबे छुए, लेकिन हियाँ के तो यह नियम है। अरे हमार बूढ़ा जितने लखपति देख के करत ही बिहावा, अरे भोगिहैं, भोगिहैं, अरे ना भोगिन तो कहिन, जैसे हम्मे देख के जरत ही भुसनात ही, ऐसे जइहें तो पइहें। ई हमार भौजीवा कब आए? हे भौजी, हमरे नंदिया कइहाँ, हमरे बूढ़ा कइहाँ, हमरे मनसेधू कइहाँ देखियो रहा? अरे बच्ची, तोहार अम्मा हमें जाहिन नाई दिहिन देखे, तब का देखी? हाँ, हाँ, जाए ना दिहिन अम्मा ऐसे कि इतना बड़ मनई रहे, इतना हाई फाई रहे, और कब्बो तो कुछ आँखी देखे नाई हो, और जाओ कोनो चीज कइहाँ नजर वजर लगाई दो, यही सेती हमार अम्मा ना जाए दिहिन ये देखे। लेकिन हे भौजी, जैसे सब बड़ मनई हैं, वैसे सब बहुते सुंदरो हैं। अरे हमार नंदिया तो जैसे गुलरी फूल है, हीरोइन हीरोइन, गोरहर गोरहर, बहुते सुंदरी। और हमार बूढ़ा अतना सुंदरी, अतना नीक है बहिन, जवान ही। अरे तो जानी नाई परत है कि अभी हमरे बूढ़ा के अतना जवान जवान लड़कियां हैं। और हमार मनसेधू बहुत सुंदर है, इतना सुंदर है कि अरे हम तो कबो सोचबो नाई करे कि इतना सुंदर मनसेधू हमें मिल गई है। अरे भौजी राम दे कहित है, हमार मनसेधू इतना सुंदर है कि अब काव कही। अरे जब से उन्हें देखे न तब से तो हमार दीदा नाई लागत है। यह मना कहत है कतना जल्दी हम उनके घरे चले जाई, यही ताई तो हम उनके मिठाई खाइत है। फूका पड़ जाए बहिनी, जब से देखिन ही अपने मनसेधू कइहाँ, तब से उन्हीं के बड़वर्गी करे जात ही। अब अपना तो कुल दलिद्दर हइये हैं, अब हर घड़ी हम्मे यही कहिया कि दलिद्दरो बिटिया होय, दलिद्दरो बिटिया होय। अरे जब से हम यह घरे आयन, तब से हम्मे ताने बोली कुल मारत हैं। अरे अपने बिटिया के अमीरे घरे बियाह तय करे खरती, अरे 20,000 के रूम में घर लिहनी, घर देखावे खरती कि देखा हम धन्ना मनई हन, धन्ना सेठ हन। अरे हम अतना मनई नाई देखेन, अतना ऊहन की जातन देखतेन इनके नंदिया कइहाँ, अब बुढ़िया कइहाँ तो नजर लगाए देतन। आ ये सब बड़ी नीक ही, तो यही से ते अब इन्हीं से देखा सुने, हमें का करे करही थे कुछो। अरे मोटका के एक्को पैसा के सहूर नाई है, कि जाने कैसे जइहें घरे तो गुजारा होई। दुलहिन, ओ दुलहिन। का हो अम्मा? अरे दुलहिन, आज एक सोमवार है और अगले सोमवार के हमरे बिटिया के बारात आई। और जाओ गोहूँ धोए के फैलाए ढारो, पछरुआए ढारो, गाँव के मेहरारून के यहाँ बुलाए लो और चाउर दाल पछुआ बिछा ढारो। अब पूरा इंतजाम कर लो, अगले सोमवार के बारात आई हमरे बिटिया के। अब मसाला वसाला सब पीस ऊस के तैयार कर ढारो। अरे अम्मा, अपने जान मा हम करते तो रहित है, बैठी तो नाई रहित है। अरे का करते रहत हो? वह खाना, कपड़ा, चूल्हा, बर्तन यह करते रहत हो? बस यही में जग जीते रहत हो? तू यही खाना कपड़ा में दबान ना रहो, जितना हम कहित है उतना भर करो, हमसे जबान लड़ायो नहीं। हे अम्मा, बिट्टियो बैठिन रहत ही, कह देती अगर खाना वाना बिट्टिन बनाई लेतिन, तो बहिरवा के सारा इंतजामवा हम कई धरतेन। का कहियो? तू हमरे बिटिया का हित का करबो? अरे हमार बिटिया जब अतना दिन तक नाई करिस, तो हमरे बिटिया कहिया 4 रोज रहेगा जाए कहिया, तो अब हमार बिटिया खाना बनाई? हमार बिटिया खाना वाना ना बनाई, खाना पानी बनाओ तू ही और सारा काम धंधा करो, और हम ना जानते कुछ। हे अम्मा, ये तो हमरन हिसका मइहाँ मरी जात ही, देखत नाहीं हो, हमरन हिसका मइहाँ झुरान चले जात ही। अरे बिटिया, तुहें चार रोज मइहाँ जाए का ससुरे, तू गुस्सा ना हो, तू खुश रहो, खुश। अरे हमरे खुशी से जवन जरत ही भौजी, अरे हमार खुशी इन्हें देखा जात है, तब कैसे खुशी रही हम? अरे अम्मा, यह कुल टहल बूत करे है, नाहीं तो पठाई देती इन्हें, चली जाती अपने नैहरे, हमार बियाह हो जात तब औतीन। अरे पठाई देबे इन्हें, चली जाए अपने नैहरे तो गाँव गढ़ी का पूछी, कही कि पतोहिया कहाँ गए, काहे चली गए? हाँ अम्मा, यह तो मजबूरी बाय। हे अम्मा, लाओ 2000 रुपया दियो तो जाई फेशियल ओशियल कराए आई। हाँ बिटिया, जा फेशियल कराए आओ, और जवन हथवा गोड़वा का रोउआ उखाड़ा जात है, वह करवाए आओ। अब हाँ बिटिया, दुई चक्कर फेशियल करवायो, ताकि खूब सुंदर देखाओ, खूब सुंदर। अरे लल्लू पंजू घरे के पतोह नाई बने जात हो। अरे तू बहुत बड़ मनई घर के पतोह बने जात हो, बड़ मनई घर के, वैसा बहुत बड़ मनई है। ठीक है अम्मा, तो दे दियो 5000 रुपया, जब करवाए बे फेशियल ओशियल। अरे बहिनी, 5000 का है, 6000 ले लिहो, और जाए बढ़िया से सब करवाए आयो। लाओ अम्मा, ही लागे हम जाई। अरे अपने नैहरे एक बित्ता कपड़ा ना पाई, और ना काने कटई पाई, ना गोड़े पाई, तो हियाँ छुच्छे रही। हियाँ बूढ़ा एक बिस्तुर कब्भौ दियत नाहीं, और अपने बिटिया के ताई अमीरे घरे शादी करे खरती एक बीघा खेत बेच ढाइन बेच। बूढ़ा, तहार बिटिया कभो सुख ना रही जिंदगी मइहाँ। अरे हमार सराप लागी तो। अरे तू पतोह पूत के हक मारत ही बूढ़ा, तुहार बिटिया कभो ना सुख मा रही। तहार बिटिया तू सोचो ससुरे मइहाँ जुड़ाई, अरे तोहार बिटिया कभो ना ससुरे में जुड़ाई, हमार सराप लागी तो। चली दादा, गोहूँ वहूँ धोए के फैलाए दी, नहीं तो अब्बे बुढ़िया आई तब आउ लड़े लागी। धोए के गोहूँ फैलाए दिहन है, दुआरा बैठा रहे, लेकिन ई नाई कहिन कि लाव पक्का चढ़ावे के, तब लाव हम ही ले ले चली चढ़ाई देई। नाई, कुछु नाई करे के रहत है कोही कहिया, सारा काम बूत हम ही करित है, ऊपर से कहिया का करते हो, का करते हो। अरे यही खनवा कपड़वा मोझी रहत ही, खनवा चौकवा मइहाँ। मलकिन, ओ मलकिन, अरे यार, बोलत काहे नाई हू? आई अपने माई और बहिन के गुलाम। बोलत काहे नाई हू? का बोली का? अरे तू हमें घी दूध दे देबो? अरे काहे ऐसन बोलत हू, हाँ? अरे बिहाए के घर हुए, बिटिया हुए बूढ़ा के, जइहे बहिनी तोहार अपने घरे, तो अकेले हम मरी, अकेले काम बूत सारा हम करी, काहे हम अकेले मरी? अरे अच्छा, तो तू यही से गुस्सानी हू। अरे हमरे बहिनी कहिया, अब हमरे माई कहिया, तू जनते हू, अब काऊ कही हम तुहसे। अरे हमार माई तनके घरी मइहाँ गुस्सा जात ही, अउ हमरे एकलौती बहिन के बियाह है, जौने से पूरा काम बूत कर लिया करो कि हमार माई गुस्साए ना, खुश रहे। अरे गुस्सइहैं तो झगड़ा बवाल होई, तोहरे जीव के कलेश होई, तो ये सब बचाए रहो। चार दिन के काम बूत है, चार दिन के काम बूत कई वही लियो, कई ढारा करो, रिसियाओ ना मलकिन। ठीक है जी, तू जाओ, हम जाए थे चाउर और फटके बिचारे। ठीक है जी। कौनो चीज कहो तो माहुर काटो सुनिहैं नाही। अरे सारा कसूर लाई के हमरे मत्थे मर दीहैं। अपने बहिनी और अपने माई के तो गुलाम है, गुलाम है, डरात हैं, तो कैसे कुछ कहिहैं उन्हें सबका। यह कहिहैं कि ऐसा ना करो, चाहे जवन करो, अब बढ़िया से काम धंधा सब कर लियो कि जौने से कि हमार माई बहिनी खुश रहिहैं। अरे काव खुश काव रहिहैं, खुश नहीं खाख रहिहैं। अरे जबले हमें पीस के पी नाई लीहैं, तबले खुश नाई रहिहैं। हे भौजी, तोहरे नंदी के बियाह है, तो तू ही ना कढ़ौती एक आध गौनैया, तो हम सब गाइत है। अरे हाँ बहिनी, काहे ना गइबे? अरे हमार बाबू कितना गरीबता मइहाँ हमार बियाह करे रही, ई दिन सोच के तो हमें याद आए गवा। मोरे पिछुआरा रे घना बसवरिया, ओह मन तोता मैना करत है बसेड़ा हो। मोरे पिछवारा रे घना बसवरिया, ओह मन तोता मैना करत है बसेड़ा। कुछ दिनों बाद। अरे हमारी बिटिया, तू जाती हो, जाती तू अपने घरे। अरे तोहार बहुतै अमीरे घरे बियाह करेन हमारी बिटिया, तू बहुतै खुश रहबो। अरे अम्मा, चुप आ जाओ, रो ना, रो ना, नहीं तो हम 5000 के मेकअप कराएन है, अगर हम रोइ देबे तो हमार मेकअप खराब हो जाई। माई, ना रो। अरे इनके देखो दादा, यस कलजुग ही। अरे महतारी रोत रोत मरी जात ही, बिटिया के आँख नाई पसीजत है। कहत ही कि रो ना, हम बहुते खुश हन। अरे हमार मेकअप खराब हो जाई रोइ देबे तो। अरे हमार बच्ची, तू जाई के अपने माई का ना भुलायो हमार बच्ची, भुलायो ना बच्ची। अरे नाही माई, हम तुहे काहे भुलाए जाबे? भला हम तुहे भुलाए सकित है? नाई भुलाबे माई। अब चुप रहा, रो ना माई, हम बहुते खुश हन। और सब बिटिया अपने घरे जात ही, नैहरे से थोड़े ना जिंदगी कटत है, तो हमहू जाए थे, हम रोए वाली कौन बात है? रो ना माई, चुप आ जा, रो ना। अरे हमार बच्ची, तू हमरे कलेजा के टुकड़ा हो बच्ची। अरे हम कैसे ना रोई? अरे हमार जियरा नाई मानते दादा। अरे रोए बूढ़ा टूढ़ा, उनके बिटिया होए तब टपर टपर खड़ी ताकत ही, उनके आँख नाई पसीजत है, तो का जाई हम रोए। मैया तेरे आंचल का मैं तो एक गुड़िया हूँ, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है। मैया तेरे आंगन का मैं तो एक चिड़िया हूँ, रात भर बसेरा है, सुबह पिया घर जाना है। छोड़ के अंगना तेरा मैया, घर पिया का सजाना है। कुछ दिनों बाद। हे भगवान, हमार तो करम फाट गा। अरे, देखे गए रहा अतना हाई फाई सेती, बारात लेके गए अतना हाई फाई सेती। अरे, हम तो सोचे रहन कि बहुते अमीरे घरे हमार शादी होत है, नौकर चाकर लाग होइहैं, जाबे तो रानी बन के रहबे, रानी बन के। अब हियाँ तो रानी का, हम भिखमंगिन होइ गन, भिखमंगिन। आय हो दादा, हमार तो करम फूट गा, करम। अरे अब्बे माई से फोन करके हम बताई तो हमार भौजाई जान जइहैं तो हम पे हँसिहैं, हँसिहैं। काहे से कहिहैं कि हमरे ऊपर बहुते अत्याचार करके गई ही। भले भिखारी खिया भर गई, अब तो उनका पेट भरी, हमरे ऊपर हँसिहैं दादा, हम माई से नाई कह सकित है। हाय रे दादा, का सोचे रहन, का होई गवा, हमार तो करमवे फूट गवा। सोचत रहन कि जाबे रानी बन के रहबे, रानी का, हियाँ भिखारन बन गन, भिखारन। रूपा, ओ रूपा। इन्हें उछंदी गाड़ू कहिया देखी थे तो हमार दहिया भर के भुट्टा हो जात है जर के। अरे हैया काटो देखे गए रहा तो हाई फाई, अरे कोट पैंट बढ़िया से बन के पहिर के गए रहा, और हियाँ यह कुर्ता पैजामा झारे हैं, देहाती गवार लागत है। इन्हें तो देख के हमार खुनवा खौलत है। हमार तो करम फूट गा, करम, हमरे साथे धोखा करिनी, धोखा। अरे यह रूप मइहाँ अगर इनका हम देखे होतन पहिले, तो इनके पहिया तो हम थूकित ना थूकित। और बियाह तो बहुत दूर के बात है, इनसे हम बियाह करतन, लेकिन हमरे साथे धोखा करिन, धोखा। अरे, तुहैं 7 बाजी गोहराइत है, तुहैं सुनाई नाई परत है? पलंग चढ़े बैठी हू। अरे, 7 बज गइन, चाय नाश्ता मिली कि ना मिली? ए जी, नौकर चाकर नाई हैं, उन्हीं बनाए दे चाय पानी। ए रूपा, तू धन्ना सेठ के बिटिया होबो, तोहरे हियाँ नौकर चाकर लाग होइहैं, हमरे हियाँ नौकर चाकर नाई है। चुप्पे जाओ, चाय पानी बनाए के लइके आओ, और हम नाई जानते कुछ। हे जी, तोहरे लोग हमरे साथे धोखा करे है, धोखा। अरे तोहरे साथे हम धोखा कुछ नाई करेन है। अरे सभे बिटिया देखा जात है तो पहिर ओढ़ के ढंग से जात है, और बारात लेके है तो सभे ढंग से पहिर ओढ़ के जात है, कोई भिखमंगा बन के नाई जात है। तो तुही तो हमें पसंद करी, हमार कौन गलती? वैसा ही तुहे नाई देखात रहा, तोहर आँख फूट रहा। चल के चाय बनाओ, नाई तो अब्बे मारब दुई चार हाथ, तोहर आँख फूट जाई, ठिकाने आई जाई तोहर अकिल। ए हमार रमवा, हमार तो किस्मतिया झंड होइगा। हम जाब नाई चाय बनावे, चाहे कोई पिए चाहे कोई ना पिए। अरे आज 5-6 दिन आए हमें होइगा, तब से माजी धोई सैती खाना पानी सब करित है। एक ले रही जन नौकरानी। हे भौजी, अम्मा चाय मांगत ही, हमार बेटवा चाय मांगत है, चल के बनाओ, ऐसी बैठी ना रहो। हे बिट्टी, आज तुम्हें 15 दिन आए हुअन जात है, 15-20 दिन, और तू अपने घरे काहे नहीं चली जाती हो? काहे हमरे मूड़े के सर दर्द बनी बैठी ही हुए? अपने घरे चली जाओ, हुए करो खाओ। एक तुनका नाई तूरत ही हिया कि बुढ़िया उढ़िया भगाए दी सी जौन अपने घरे नाई जात हो।